का जानी का है, हमार बप्पा कलिया से हमसे बोलते नहीं ना, बोलाई तो है आनी वार का मुँह घुमा लेत है, ओहरी से जाके बोलाउब तो फिर आनी वार का मुँह घुमा ले। का जानी का बात है, काहे रिसियान उसियान है हमसे। हमें लागत है जो लुकाए गए रहे रैया खेतवा में, वही से वही रिसियान है, हमसे बोलत नाहीं ना। मुला रिसियान रहा, देखिस कई दिन रिसियान रहा थे, एक दिन न बोलिहे, दुइ दिन न बोलिहे, का कबो हमसे बोलबे न करिहे, कहियो न कहियो तो गुस्सा ठंडा होबे करे, तब तो हमसे बोलबे करिहे हमार बप्पा। अबहीं माना रिसियान और वजह थोड़ा रिसियान है। अब भाई जब हम कह देन हमार ना मन कहता पढ़े, तो हमार ना मन कहता, हम तो पढ़े ना जाब, बता देन उनसे। एक तो हम दुइ दिन घरो छोड़ दे रहन, तबो ना माने, चाहे बोले चाहे ना बोले। भूख बहुत जोर लागे, जाते निक्की बहिनी से मांगब खाना, दइहे तो दइहे, नहीं तो चलते अपने निकाल के खा लियो। कलिया से काहे से वो ना बोलती हैं, का जानी कैसे भरी भरी हैं वैसे। वो हमें लागत है कोपिन है हमरे ऊपर। और दादा तो कोपा है एकदम से, कहीं ससुरो हमरे लगे हो तो कुबरी लाठी ऐसे मारब। एक ठे कुबरी ले ले बाटे, वही ला फेंक फेंक के मारत है वो तो। उनका तो जवन सा हो रहा है, का बताई, कैसे बोली कैसे न बोली, वो बोलिन के नाराजी बा हमसे। पैसा नाही न सारे, कहीं के लाव जाई, एको रुपया जेबिया में हुए, खरीद के कहूँ समोसा समोसा खाए ली, घरे मांगइन का ना रहत, जब पूछती तो खाइत, ना पूछती तो ना खाइत। मुला जर जाए, एको रुपया लगे लेहव नाही न, जितना रुपया रहे सब बप्पा का दे देहन, तब से उनसे न मांगे न दिहिन हमका एको रुपया। तब से घरे छोड़ देन, का मांगी का न मांगी। हुआँ से आए तुरंत आग लगाइन कि जा पढ़े, जा पढ़े, लागे गुस्सा, चला गए छोड़ के घरे, का मांगी का न मांगी। जाए फिर देखी तो निकिया बनाए हुए कुछ, तो निकार उकार के खा ली, दहिया थाइए न बोलती ना तो का दही है। जाता ही अपने निकार के खा लिया, का करबे के उस मांगब जाता बना। जतरु माई के दर्शन तू करी, जतरु माई के दर्शन तू करी, देखे में लागेलु साचे सवारे, देखे में लागेलु साचे सवारे। रेलवानी मंदिर के गेट पा जीजा, गेट पा जीजा, हाँ गेट पा जीजा। वीडियो बना के डालब नेट पा जीजा, हाँ नेट पा जीजा, हाँ नेट पा जीजा। ले चली घुमा दे बुलेट पे जीजा, बुलेट पे जीजा, हो बुलेट पे जीजा। ले चली घुमा दे बुलेट पे जीजा, हो बुलेट पे जीजा। वाह है पिंटू नतियऊ, तोहार त लक्षण बहुत अच्छा जनात है। लागत है बनवारी बेटवा के नाव तू अच्छा कमाबो। लौंडिये बाजी करबो लागत है ससुरऊ तू सारी जिंदगी। हाँ, तोहार वैसे सहूर जनात है। बताओ ले भैया, ये गौनई गावत हैं, तब्बो ते पढ़े के नाय नाव लियत हैं, पढ़े जाए के नाय मन कहत है। अरे, जब पढ़े जइहें तो इका कहाँ पइहें सीखे का? ये जौन बुलेट पे और निपुआरा पे और गेट पे जात हैं घूमे, तो पढ़े जइहें? ये पढ़े ना जइहें, ये यह करिहें, यहरी वहरी घूमिहें, भैंस चरइहें। चलो तू भैया, चलो वह भैंस चराओ, घास छोला यह ताले वह ताले, और तुम्हें कोनो टहल नाई ना हो भैया। अब गौनैया ऐसे याद आई कि कलिया वही डीजे में सुने रहे ने, ऐसे गावे लागे ने, ऐसे मन पाए, काहे केहू सुनिस त ना हमार गौनैया। रैया खेतवा में बैठे रहे तो बगलिया एक जने के जात रही बारात, तो बस वही में रहा चलत गनवा, याद आई गए, बस गावे लागे। जाई देखी तो का हाल चाल या हरी कौन विचार बनत है। नहीं, नहीं, जाओ ससुरऊ, जाओ देखो का हाल चाल है। का बताई तुका, पाइत ना भाग लियत, नहीं ये कुबैत धई के तोरे दो तीन कुबरी मारित, बस तोहार दिमकवा ठिकाने लाग जात। जौन तू अपने मन के होई गा ससुर। वो ससुरऊ अपने मन के, बनवारी बेटा अपने मन करे अघाई गए, अब सब कुछ छोड़ दीन। वैसे तू कौनो जमाना आइस अघाई जाबो, छोड़ देबो, सब कुछ राहे लाग जाबो, ठिकाने भई जाबो, घबराओ ना। हम घरे जाबे न करब, जाई चला जाए खेते, अपन जाए की चाहिन करें, भल भलाए वहीं बरबराए, भल भलाए, भल भलाए। हैं, ले का करी? ए निक्की बिटिया, उ का है ना, कलिया बाजार गए हैं ना, 2 किलो लाओ रहन गाजर, गजरिया से धरी बा, खराबी न होए, ओका बना डर तू हलवे, कद्दूकस कई डर तू। अब जाते ही हम दुधवा ले है अब डेरिया पर से, चीनी भाई हइये हुए घर में, चल तू बनाऊ तू हलवा। अरे बप्पा, का आज दुधवा दुधवा परे, ओहमा मेवा उवा तो परत है, किशमिश, बादाम, गरी, मुनक्का, छोहारा, सब चीज लउबा तबे तो अच्छा लागे। कैसे हलवा बनत है? चीनी डाल दिया, दूध डाल दिया, गाजर कस के खौला लिया, चुरई लिया बस। वैसे जाबो है चौराहा दुधवा लावे डेरिया पर से, वैसे चला जा उनके पप्पी की दुकानिया पे, पाँचों मेवना ले आयो बढ़िया, 50-60 रुपया के ले लिया बा, ढेर ले मिले तो ले बहुत बढ़िया हलवा बनाऊ, नहीं तो हम बनाउब ना सब सामान जब तक लउबा ना। हाँ, हलवा खाए के बड़ी शौक, सामान ना लइके है, लाओ सामान तो लेहे चली। जा निक्की बिटिया, तुहूँ खर्चा में खर्चा लगावत हू, जहाँ 10 रुपया कम रहे, हुआँ 50 रुपया बढ़उबू। काहे वैसे बना डर से तुहका लाई गरी, मुनक्का, छोहारा, बादाम, किशमिश, निपुआरा बतावती है दुनिया भर के। बना, तू तो बना डारा, नहीं रहा दिया बनवाइन के, और का बताई, वैसे खा लिया सब भाई। हाँ, कहाँ पैसा होई जाए, कहाँ से जाई लावे? रहा दिया बप्पा, का कोनो जबरदस्ती है का? हम जबरदस्ती ना तुमसे मंगाई था, ना पैसा रहा दिया, लाओ जा। आज हमरे घरे जानो गाजर के हलवा बना जाता है का, मुँह में पानी अबहिने से आवता है, नौने सुनते। जब बन जाए तो और मजा आए खाए में। लाओ कहती जाते मेवना हम ही ले आओ, पैसा 50 रुपया धरे ने। अरे बप्पा, का बने जाता है आज? कुछ बताओ तो। अरे बता दिया, हम तो जान ली का बनावे जाती है निक्की बहिनी। तो कोनो मतलब है पिंटू ससुरो रे, का बनावे जाती है निक्की? कौन मतलब है तुसे? तू तो घूमत आओ, घूमत जाओ, तुसे से हमारा बाटो। जब बन जाए तब आओ, खा लो चुप्पे, बस और कौन मतलब है तुसे घर पे? जहाँ बैठा रहा करी हम ना, हुआँ हमसे बकवास छांटे ना आवा करो तू, बस। अरे पप्पा, काहे इतना भैया का डांटता हो? करे भैया के ऊपर इतना गुस्सा ना हो, का है? ऐसे कहते हमारे नजर सामने ना आवा करे, और का है? जहाँ मन कहा जहाँ चला जाए। हे पप्पा, जब तू का इतना देख के जरग का करे भैया, दू रोज हेरे हो, ना हेरे होत्या। इतना गुस्सा आता है देख के तो। अरे निक्की बिटिया, हेरे ने हम दुइ रोज, तनका ससुरऊ से ई उम्मीद हमसे ना रही हमरे, ये ससुरऊ राय खेते में हल के बैठा है। हम तो कहन कहूँ चला वाला ना गा होए निक पिंटुआ, कि केहू पकड़ वकड़ ना लीस होए। हमार तो जियरा यहाँ लाग रहा, मुला ई सरवा रैया खेतवा में हल के बैठा रहा दुइ रोज, बताओ। अरे बप्पा, जब भैया बैठा रहे रैया खेतवा में तब बैठा रहे, अब तो ना बैठा है, अब तो तुसे बोला था, काहे कितना गुस्सा आता हो फिर भैया देख के तू? हमारे समझ में कलिया कितना तोरे जलन पैदा हो गया हमारे भैया के ताई तोरे। अरे यार निक्की बहिनी, तू का इनका समझाओ, इनके बात का हम गौर नहीं करित। आज गुस्सान है, बिहान गुस्सान है, परक फिर वैसे होई जइहैं। अजा गुस्सान हम थोड़ा इनका मना करबो। इनके गरजे बोलिए ना, गरजे नहीं, हमें खाना बना हुआ लाओ दे दिया, खा ली। और जाई तो नहीं ले है आई जौन किशमिशिया बादाम मंगाओ, तो हलवा बनाओ तो निक्की बहिनी, हम वो खाई बहुत जो हमार तो जीभिया माँ जान पड़ता है, हमार तो मुँह कहीं पानी निकरी आवत है। हलवा अतने जोर मन कहत है खाए का। इनका बरबरात है, बरबरा के बरबरा का करिए हमारा, हाँ, नहीं तो। मने कहा कबो कहो कि आजे करबो तू, जा अपने मन का उड़ा खूब जा उड़ा थुआ, राई खेते, गोहूँ खेते, लुका, लुका, लुका बैठा। तो सब बात खत्म करा, बरबरात है, बरबरात है, बरबरा दिया बप्पा का। चला भैया, तुम्हारा खनवा दी, खा लिया तू जा। हाँ निक्की बहिनी, चला तू दे दिया, खा लिया, हम जाई। बप्पा गुस्सा ना, गुस्सा रह दिया, दो चार दिन गुस्सा रही है, बस ज्यादा दिन थोड़ा गुस्सा होई के चली हमसे।